अरे मोरी माई सरवा, कुछ समझ ना आया, कुल पीटे के रखा बाटे। इन्हन पतोहिए हमार तो सुनबे नाई करतीन, तनिके एको बतियो नाई सुनतीन कि सरसों के कुल डांट परा बाटे, एक एक पीट दे, कुछ सरसों निकल जाए, तेल निकल जाए, हैं? इन्हन खाली तेल, तेल खाली कराही में एक झगू डाले जानत ही ना, कुछ करतीन ना इन्हन। अब ई ना के पीट पाट के निकाल देते सरसों। का करी, हम कुछ समझ में ना आवत बाटे। पीट देतीन त सरसों पेराई देत, पेराए के बाद तेल होइ जाते, घरे में लगाइबो करतीन और खाबो करतीन। कैसन ई जमाना बा, कैसन सरकार बा, मिलत नइखे नौकरी बा, बड़ा बेरोजगार बा। अरे, का करी, एकरे आगे अइबे न, चल, गाना ना कर। अरे राम रे। लगत ज्यादा हमार पतोहिया उठी कह दे फूंक। देखा का जनी कहाँ बाटे, आवत ना बाटे, सुअरिये कहीं कौनी जगह बाटे। कहे रहे आके एक पीट दे, लेकिन सुनत तनिको हमार बतिये ना, उ सार खाली पगला जवन कहत उहे करत है, ये हमार बतिये ना मानत तनिको। चला, अब वहाँ याद कर दे, पतोह हमरे हैं अंगुरिये में थूक दे, ना फूक दे, आ तब हम कह जाते हमार अंगुरी ठीक होइ जाए। पतोहू के फूकब, उनकर लखब, बहुत मस्त लागत है। निकल रे सरसैया निकल। हाँ, इतना पीट के निकाले है। हाँ, अब सही बा। अब सरसों, अब हमरे घरे में पूड़ी बने और हम पतोहू चभर चभर खाब। ए पतोहू, ए। देखा, सुनत ना। ए पतोहू, इहाँ आवा, इहाँ आवा, इहाँ आवा। का हुआ है? इहाँ आइबू। का करे? कहाँ बोझवा ले जाते रे? इहाँ पीटे के बाटे, तोका समझ ना आवत का तनिको? नाही, हमरे ना ना, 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 इधर। नहीं बताई? नाही। हम यहाँ आवत करे, एका कह जाते, खूने के बाटे का ना समझ में आवत बा, ऐसे झारे के बाटे ने। नाही, हम ना पीटे तेल वाला लगा नहीं क्या? यहाँ पतोहू। का हुआ है? चाप चूप के मार डलबे का रे, हम यहाँ? नाही। मारब चिटिक सिटिक जाबू कतौ से, जानू ना। इधर, इधर आओ। का हुआ है? और एक डंडा पकड़, डंडा पकड़। का करी डंडा हम? तेल ना खाबे तई? नाही। सब्जी ना खाबे? नाही, हम नाही खाए। आ पूड़ी बनता तब देबो न करब, जानू नाही। कहाँ मांगते ही है? हाँ, तो देखा कहीं, हे बाबू, हमें एक कटोरी को तेल दे दे। हम के मांगत तेल? आ, तै मांगत है, तोर आदमी मांगत है, और के मांगत है रे? आई हमरे घरे ना बने। अरे बने तो हमसे देखा, हमसे बगायती जिन करू, जानू ना। और का करी? हाँ, वहीं अपने भतारे से लड़ू, जानू ना। अरे, चल पहले, चल, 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 वही चल। पीटे, हम कुछ ना पीटे। तब फिर सोचे रहो हम तेल ओल देब, ओमने तनी कहाँ मांगता ही है? अरे देखी तो ना, रोज पनीर बनाइबू, कतौ तेल सब, तू देख लिया के? अरे हमरे खेते में सावत, तोरे खेते में सावत रे। हाँ? आवाज बकायती हमसे करबे तई, हाँ? हमसे बकायती कोई करबू तो मार पीट दू, जानू नहीं। मारा तू? देखा, हमार हाथ उड़ी जाए तब हम मारा तोरे मारा गोड़ारी जो टूट गया तोहार। हमार गोड़ारी तो देबे रे तई। और का? हाँ? हम मार तो तोहार चिटिक जाए हाथ गोड़, जानू ना। चल, एक पकड़, एक पकड़, एक पीट, चल। ये पीटा अपन, हम कुछ ना पीटे, जा ये पीटा अपन। न लेबे, हाँ? ना, हम ना। अरे घूमी घूमी बेचतानी लीची देवरू। हमसे देख, हम मार पीट देब तो सही हो जात जाबू, और हो जाते तेल तो मारबा तू? अरे मारब ना हम, भाई, बताई दे ना, ऐसे मारब। मारबो करी। कमर बिगड़े रे? कौन बिगड़े? कौन बिगड़े? हाँ? बताई के बिगड़े? के बिगड़े बताओ? एक कुल ले जाए के उहीं रख और एक चल पीट, चल। ले जाए के उहीं रखा अपन, हम ना रखब। के हम लिया है? कैसे वैसे लिया ये धई दे। हाँ, इहाँ का अगर हमरे ऊपर फेंके के धरे रे। और गरमो रे, और गरमो। हाँ? चाप ने निपुर गया है। अबे ढेर बोली ना, दाब देबे इनका धोड़वाई हम। हम दाब दे, दाब दे, हम ना बोले। का कहत रहे उ? का हम कहत रहे बाबू, जौन काम करवाओ का करवाओ ऐसी। हाँ बच्चे, हम कब्बे से हम कहत है। हम जौन तोका कहे, ओका कर। देख ननका जवन कहत ओका समझ। हाँ। चल एका कर। उ जवन कहे समझाए से। कुछ ना कर। हम जवन तोका कहे वही करे, नहीं हम जाना खाना वाना ना देबे। अपन करा, कुछ ना कर। ए देखा, हमसे अब हाँ कहबो तो हम मार पीट देब, तो फिर सही में वो है। बाबू। हाँ बच्ची। गरमा जिन। हमरे मेहरारू तनिको टन्ना जिन। अच्छा, तै अबहीं समझावत रहे, का कहत रहे तब? हम कहत रहे, जौन बाऊ कहत हन, ओका कइ ले। हाँ, हम एका समझावत है कि चल कइ ले। जौन तोका कहे, ओका किहू। हाँ, और का? हमार मेहरारू हउवे। हाँ। हाँ, करे के पड़े। हाँ, सही कहा, सही कहा। हाँ। समझावत बा। बाऊ, हम समझावत ही, हम ना करत, हमार कौन गलती? हाँ, तै सब बच्चे, तै हमरी कोर से। निपुर गया, मौका देत है। गोड़हरिये तोड़ देबे। तोड़ दे, तोड़ दे। का तोड़बे बच्ची? हम कहत है, डंडवा के तोड़ दे ओकर। हाँ, हाँ, एक पीड़। अरे, तेल हमहू खाब, तुहू खाबे। तेल हम ना खाई। मतलब सब्जी तेल से बना हुआ सब्जी खाई। हाँ, सब्जी, सब्जी पूरी। झूठ बोलबे न बाबू। हाँ। जाना तेलवो न ले तोहार। अच्छा, तब मतलब पैसो जौन पाई थे ना, हाँ। जाके खरीद लेबे। हाँ, उहे। तोहार घरे कमवा ने करबो न करब। है, तबे तो। पहले पूरी बात सुन। हाँ, खेते में के काम करबो न करब। पहले सुन, गोड़ो न दबाई। हाँ। इनकर कपड़ो ना साफ करे बा। इनकर निपोर देई बा। सीधी सीधी बात हम कहा चाहते हैं, तोकर निपोर देई बा। हाँ, का निपोर दे, मार दे, तू टट जावा, जाना कि ना, एक कुछ ना करे। गरमावत ये होए। हाँ, तोरबा तू इनका। अरे, अरे तोरे वाह। से अब हाँ, हाँ, मार ऐसे। दे, ये बिल्कुल तू टट जा, जान। देख मैं मार दे, नुकुरिया फूट गया तो। देखे? अपने बाबू के मरबे बच्ची। बाबू का? तू इनका मारबा? हाँ, वो हमार लड़के हमको मारी जा करिया, तोसे का मतलब रे? हम हाँ? कह दे। तोसे का मतलब? कह दे। तै, हमारा था। तै लिया है काहे का, हाँ? कह दे, हम लियाई है। हाँ। हम एका लियाई है। हाँ, ना जैसे बतियावत नहीं सला, ए, तोका लिया क्या है? देखा बाबू, सीधी सीधी बात बता, तू हमरे में रहबे केकरे में? हाँ, हम सीधी सीधी बात बताते हैं, हम कौनो को न लिया रहब संगे अपने। तो हम दोनों मिलके छोड़ दे, बात खत्म, हटा तू। लेकिन हम तेल न देबे, तनो सोचे रह जाए। कैसे ना देबे? तोहार बाबू देही। हमार बाबू क्या, हमार बाबू कहीं से, तोर दादा कहाँ से ही दे? अरे दादा चाहे जहाँ, हमसे ना मतलब, तू खोज के लिया आवा ने। ना, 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 ना। बाबू हमार ना दे। अबे देबा कि नहीं देबा? यहाँ के मालिक हम। देबा कि नहीं देबा? देख ले, पता ही, देख ले। अब आए, अब आए। तेले वाली बात बा यार। अच्छा, समझ गए। देबा? ये देखा, हमार ढोका सोकर पकड़। देखा, आशीर्वाद देत रहा तू, हम देत रहे। ढोका सोकर पकड़ा था तू, बाबू बहुत भोगबे। के भोगे? भोगबा तू। मेहरारू वाले, मेहरारू जेकरे लागे रहा, तू भोगबा ही नहीं करते। हाँ, अरे हम जाना था, जहिया आए पाप, वही दिन समझ में आ जाए तो। का करबे? एका एका का पीटे जात रहे। हाँ, चल पीट, चल, हाँ। चल, चल पीट। ए, पता तो इधर से बैठ जा। हाँ, ये तो वही व्यवस्था बतावत। ते इधर बैठ, ते इधर ये लगा है। हाँ? लागे बहुत तेज। सरसों पीटबे, सरसों। हाँ, सरसों पीटब। हाँ, ते दुल्हन उधर बैठ जा। हाँ, हाँ, बैठ। ए बाप, तनी इधर क्या हुआ? हाँ, हाँ। ए, ते चल रे। हाँ, हम चल हाँ, ते उधर बैठा, हम ऐसे बात करके आवत है ना। कहत रहे ने? हे, एका जाना था, समझावन वीर के? हाँ, हम एका समझावन वीर के हम जाना थे, और तो यहीं से पीटबे सरसों हुआ। यहीं से हम पीटे हाँ, जानी कुल थे। सरसों ते ही पर पीटबे। ई समझावन वीर जाना थे? हाँ, हम एका जानी थे, जानी थे। ई ऐसे ना पीट जाए, सरसों निकले। ऐसी पीट गया तक बोला, ओकरे आगे नहीं बोले एक बार। सरसों? फिर से बोला। सरसों ये कहाँ जाए? खाली पीट गया तो बोला। हाँ, पीट जाए। ऐसी पीट जात है। ऐसे खाली अब केका पीट जात, ओका हम बताई। ना, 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 सरसों पीट जात है। हाँ, हम बताई ओकर, वो हमार काम आए। सिर्फ तू बोला ऐसी पीट जात है। ऐसे पीट जात है। केका पीट जात है? केका पीट जात बच्चे? हाँ, हम मैं। का? कहा? ए, बोला? हम मैं? हाँ, हम मैं, तेरू का? तू इनका ना? ई कौन आदत है रे जो देखा, फिर से बोला। हाँ। समझावन भी रहे। समझावन भी रहे। ऐसे पीट जात है। ऐसे नहीं, हम कहा हमने ते सारे हमरे ऊपर डंडा बरसाई बेकार है। जितना हम बोले उतना ही बोले। हाँ बच्चे, हम समझे। ई का हुआ है? डंडा। समझावन वीर। हाँ, समझावन वीर कह रहे। समझावन, एकर नाम का हुआ है? हाँ, समझावन। समझावन वीर। हाँ। एकर काम का हुआ है? हाँ, पीटे ही, पीट जाए, पीट जाए। हाँ, पीटे। हाँ, पीट के का जाए? हम मैं कहा? हम मैं। हम मैं, हाँ। अच्छा, हम के का? हम मैं, हम मैं। हम मैं, हाँ। ये हम मैं नाई कही जात बच्ची। इंग्लिश ना आवत का? सरसों, सरसों। अच्छा, इंग्लिश सरसों बोले थे का एक? ओ बाबू, हम ना ये हम पढ़े मैं नाई कही जात। हाँ। हम मैं नाई कही जात। एक सरसों बोल जात। सरसों बोल जात। हम दिखाई का है हाँ, भाई के। हम नाई जानते रहे ना। हाँ। मेहरारू में ये पढ़ाए रही। हाँ, हाँ, तोर मेहरारू तो का तो अड़बंगे पढ़ाई पे करत है। तू हमें का पढ़ाए रहा? हम मैं, ऊ पढ़ाए से का? हम मैं। तो का? तो का? हाँ। ई बात गलत है बच्ची। अच्छा, जा तै जो पीट, हम जाते घरे ना। एक बात बताए बाबू। हाँ। हम काम वाम तो करब ना। ये डंडा फेंक दे। तब बताओ। हम जाते खेले, मेहरारू भगाई दे। हाँ, मेहरारू के घर। मेहरारू भगाई दे। मतलब पहले से गड़बड़ है तब। ये कौन जैसन आदत है? पैदा किया रहा, वो वैसे रहब ने। मेहरारू भगाई दे। ई कौन आदत हवे? ई फैशन है बाबू, मेहरारू भगाई दे। ई फैशन वैशन हवे ना सर। एक एका कोढ़ी कहत नहीं, कोढ़ी कहत नहीं। तब का, हम कोढ़ी नहीं चलब, मेहरारू भगाई दे। सरवा, ई कवन आदत हवे एकर? ऐसे ऐसे करत कि भाग। लेकिन सार हमें चूतिया बने समय, हमें मालूम बा, एकर सार का शाम के खाना न देबे, अब ना पतोहू के निकाल देब घरे से, इनका सार खाना न खियाई। देखी कहाँ रहत है न अपने ई माई के। सरवा कैसे करे सा, हम सीख ले का कैसे करे? अरे, ई भाई काम बहुत गड़बड़ हो, ई सारो बहुत तेज भागल कि नहीं से, हम भाग जाते हैं।